पनियौ नाहीं बरस दिया था, धान बैठावे के का बताई, कच्चा भय। कहाँ रहे भैया ठैना? कहूँ तो नहीं, बैठा रहेन, सोचा रहेन पानी वानी बरसत तो धनवा बैठाई दी, तो बरसते ना है, लाइट बराबर रहते ना है, लेवे ना लागी। हाँ, तो वह रहे ना, मुँह पूछे ना। उ मशीनिया स्टार्ट करे ना, आज बनवाएन तो कल यहाँ, तो ओकर आधा पैसवा दे देते हो। कस मशीनिया हो? इंजनवा। तो ओमा हम का दे दी? अरे भाई, इतना दिन से खड़ा रहा, दूर जने सींचा जा रहा, लाइट है या नहीं, धान कौन मेर बैठे हो? नाहीं तो हमें भैया वैसे ना आए, हमें मशीन सशीन से काम ना आए है। हम लाइटिए से ना बरसे तो हम अपन बैठा लेब, तू अपन अब ना बनवा ले। बरसे तब? तो हम दूसर लेबे भाई, हमरे जने है रिश्तेदार, वो कहीं कि दे देबे। अरे यार, एक चक्कर अपने कहे रहा कि बनवाई लो, जौन होई, जौन हमसे ले लियो पैसा, अब कहतो कि हम देबे ना करबा। 90 किलो वाला मशीनिया जानत हो? हाँ। एक जन के है, हम लाइब सींच के दे देब भैया, रिश्तेदार हुए, हम परपंच नाहीं लग करे, ओकर पिस्टन बदले परी, आयल छोड़े परी, हम नाहीं कइ पाई कुल। अरे, हाफ हैंडल में स्टार्ट हुआ था, जो मैं बनवाई दिया ना। वो हाफ में हुआ चाहे पूरे में, हमसे नाहीं मतलब है भैया। हाँ। अच्छा, चलो, ओकर बात छोड़ो, ना देबो तो हम संतुआ के मार के बनवाए ना, दे हो चाहे ना। हाँ, हाँ, बनवा लो, अपन वो बैठाओ, का करे के है? हम खेतवा में पनिया लगाई दिया ना। हाँ, हाँ। तो ट्रैक्टर तोरे खेतवा में के लेके जाए। अरे, ट्रैक्टर कैसे वैसे जाई भाई? ई का है? हम ट्रैक्टर अपने खेते में की ना जाए दिया। तो मने हम धनवा कैसे बैठाई भाई? बैठाओ चाहे धसाई जाओ भैया, हमरे खेत में हलाओ ना, तो भैया बवाले हुई, 112 बलाई हम इहो जान लियो। तो तुमका शुरू शुरू के ना खड़ा खड़ा बांट लियो, तो काहे बेड़ में हमें दे नहीं, नहीं, तो खड़ा खड़ा में काहे बांट ली? बेड़ बेड़ में रोडे का हिस्सा परत है, खड़ा खड़ा में कैसे बांट ली? अरे देखो भैया, जैसे तार छोट भाई हुई, मेरे दुश्मनी ना याद करे चाहिए कि हाँ चलो झगड़ा होइगा तो खत्म। देखो भैया, भाई हो चाहे भौजाई हो, अपने खेते में की ट्रैक्टर तो ना जाए देब, चाहे यह कहानी सुनो चाहे वह कहानी। तब खेतवा परती परा रहा है हमार 2.5 बीघा। हाँ, वो अपन उड़ाई ले जाओ, हमसे नाहीं मतलब है, हम नाहीं जाने कुछ। हम नाहीं ले जाए। जौन दूसरे के सिखाए में परा हो ना, एक दिन इतना पछताबो, इतना पछताबो कि हाँ, हाँ, ठीक है, पछताई दियो, लेकिन हम जाए तो नाहीं दियब। और कहूँ भूल के देखो, कहूँ एक्को चक्का हल गए ना, तो तुहूँ पेलब, जे ट्रैक्टर लेके उन्हों पेलब सार तो एक चक्का पर उनके जोखन के खेतवा में हलाई दी थे, हाँ। एक चक्का तोहरे खेतवा में हलाई लेके चला नाहीं, नाहीं, दोनों नहीं में हलाई ली। अरे तो भाई, उनके गन्ना टूट जाई ना, नलिया के बीचवा में एक ट्रैक्टर चला नाहीं, टूटे चाहे जौन जाओ, उनसे बतवा लो, अपने खेते में नाहीं जाए दियब। अरे मान जा भैया, धनवा हमार बढ़िया नहीं, भूखन जात हो कि नाहीं ऐसे? वैसे दिमाग खराब है और न खराब करो। तो दिमाग हमारो खराब हो जात है। हाँ, जाओ, भागो। पता नहीं का सुबेरे सुबेरे सारे, जाओ प्रधान उखाड़ लेंगे। देख लो, उखाड़े के प्रधान का उखाड़े के ना, प्रधान हमरे तरफ से हो, पूरा फुल सपोर्ट। हाँ, हाँ, जा, जा भाग। कैसे न तू धनवा बैठावे देबो हमार। सरपंच पेले है सार आई के सुबेरे सुबेरे। कहाँ रह गयो हो कुल मिला, कहाँ हो? हाँ? अरे टाइमियो तो हुआ था, आओ देख लियो, एक गड्ढी गुड्ढा खने के, पेड़ वो बैठवावे के, आवा है कुछ। हाँ। अच्छा ठीक है, तब अब बुलाए लियो ना, जोखनो को बुलाए लियो। हाँ, रही तो ठीक रही, नाप वाप के बैठवाए दी। का भैया, का हाल? जय राम प्रधान। जय राम। प्रधान जी बताओ, का हाल चाल है? बढ़िया है हाल चाल, अपन बताओ। मिलत ना है शायद, बहुत हेरी थे लेकिन मिलत ना है। कोई दिन आज ही मौके मिले हुए हम। तब अब का करी भैया, यार काम वाम बहुत जोरान है। कमवा तो सही बहुत है। बहुत है, खड़ंजा दुई ठू आधे नाली भाठा पड़ा है, का करे, बुलाया है। इलेक्शनो तो 6 महीना बचा है। हाँ, अब यही कमवा ना करवा रहो तो वोटवा कैसे पैबो? वो तो है ही है, कमवा तो देखबे करब। प्रधान, हमरे बाहरे पर सौर ऊर्जा नाई लगवाए, वादा के अच्छा, तो अब सी लगवाए दियो, अब नाई पास भए वही दुई चार ठो पास भरा लगवाए पेड़ बैठे बे रहे, जहाँ सौर ऊर्जा लगवा रहा, पेड़ो नाई बैठे ना, आज इतना बड़ा पेड़ हो जात हमार। हाँ, वो तो हो जात, तो बैठवाए दियो, कहूँ अलग लगवाए दियो। चलो, हाँ, वो कुल बात हटाओ। वो का जब लगवाइबो तब देखा जाई। बताओ। ई बताओ, हमार धान ना बैठाई जाए? काहे ना बैठे? नहीं, पूछित तो है कि ना बैठाई जाए। अरे, बैठाए काहे ना जाए, रुपया पैसा कमी है कि मतलब मनई मजूर नाहीं मिलते तुहैं? मनई मजूर कुल हैं, खेते में लाग हैं। हाँ। हमें ट्रैक्टर लेके जाए के बिलान दसवा हरमिया जो हमार बड़का भैवा है, हाँ, हाँ, उ सार कहते हमरे खेते में ट्रैक्टर हलाई देबो तो हथवा गोड़वा तूर देबे। हाँ। हाँ। ये हमें बतवात है। उल्टा सीधा बतवाए का आवा है, कहते जाओ प्रधान का जो उखरवा को उखरवाए लियो। अच्छा, ई कहिस हो हमें? कहिस प्रधान, हम झूठ बोलबे हो? अच्छा, चलो, लड़का है, कह देस होई, आई अब उसे बतवाए लियब हम। बतवाए नहीं लेबे, कौनो मेर का प्रधान हमार धनवा बैठ गया नहीं, 2.5 बीघा हमार परती परा रह जाए, हम कौनो अर्थ लायक ना रह जाबे। हमरे वह 2.5 बीघा बचा रहा और गन्ना बोए देन ना हम। तो काहे कोटो वाला रसनवा नाहीं पौते हो? पाई थे तो 5 किलो मिलत बाटे तो का होई? हाँ। तो लड़कवन के इनुटिया बढ़वाए देउ ना, और पावे लड़कवन के नौवे नहीं, हमार नोट भवा रहा भाई, मिला तो भाई पैदा भवा है जल्दी में यहाँ। अच्छा। तो ओकर कहाँ लिखवाई जी? नहीं, ओके कहाँ लिखाई जी भाई? तो प्रधान कौनो मेर को बलाई गई और तो हमें झाड़ के आई सारे डांट देते यही मेर के ना, कि उनके गांड फाड़ जात। ठीक है, तब बतवाए लिए अब्बे उनसे। लेकिन हमें ना बताओ कि आए ना, हम कह दो फोन से बतवा ठीक है, जाओ, ओका बतवाए ली, ओकरे हाँ, तो हम जाए थे बिलान दसो लगा फोनवा मिलाए के अब्बे बुलाओ। वो जाओ तो अब्बे हम बतवाए लिए। हाँ, ठीक है, जाए थे। प्रधान कौनो मेर के करते हो, हमार धनवा बैठ गया, नहीं तो ठीक है, जाओ, जाओ, तो फिर हो जाए काम, तो हाथ देखी थे हम। ठीक है, ठीक प्रधान। ठीक। बिलान दास, कहाँ हो भैया? तो ये चलाओ तो यही दुकनिया पे, यहाँ काम रहा थोड़े। हाँ, आओ। का हो प्रधान, का हाल? ठीक है, आपन बताओ। खबरो बढ़िया है। का करे बलाए हो हम्मे? अरे, वो तोहरे भइवा आवा रहा, कहा रहा कि धनवे ट्रैक्टरवे नहीं ले जाए। अरे, वो साला बद्द हरामी है प्रधान जी। हाँ, वो हरामी तो है, ओका हम जानित है। हरामी है, कम नाहीं है। असल में बताओ ई, जब तक नाई बटा रहा, जब तक सार करकच पेलिस कि बाँट दियो, बाँट दियो, बाँट लिहिन कहिन कि हमें वही ओरिया चाही, तो हम कैसे अपने खेते में की जाए दी, बताओ? जा, ना जाए दियो सारे, वो बहुत हरामी है। तो आवा रहा का? हाँ, आवा रहा, कहत रहा तो हम कहा ठीक है, बतवा ली, तो बताइत है। नहीं तो प्रधान जी, ओमा तू ना परे हो। हाँ, हमार उनका बहुत मैटर चला था। जाओ, का हले ना दियो, एको धान न बैठे पाओ के। नाई बैठे दियो, अगर वही कहूँ हलाई दीन, तो उन्हों पेलब, अब जे अइहें उन्हों सार का मारब। तब ठीक है, ओका लेकिन ये है कि इसे थाना रिपोर्ट हो जाए। ओका देख लिया हम। हाँ, ओका कौनो टेंशन ना लियो, खाली ओका मारो टूटे फाटे ना बस। हाँ, हाँ। हाँ। अब वोटो तो तुहे नाई दी। वो कुछ नाई दीन, ना वोट दीस और ना ओकर घरे परिवार वाले केउ दीन। केउ एक वोट नाई दिया भाई, कुल गवाह कहे के यहाँ दे दी, ओकर का नाम है, चिरौजिया? हाँ, चिरौजिया के तो देबे कैसी। हाँ, ठीक है ना प्रधान? हाँ, ठीक है। हाँ। अगर वह खेते में यहाँ हलावे कोशिश किहिन, बिल्कुल तो मारो। पकड़ के यहीं से, हाँ। ई कर से तूर देब एक ठो हथवा, बस जिंदगी भर सार बैठा रहे लूला लंगड़ा बना। ठीक है, तब आओ, हाँ। पीट दियो, कसका, कसका मारो, मारो। अरे मारा तूर तार दिया। हाँ। ठीक है प्रधान जी, जाइए। जाओ। हाँ। लाओ ट्रैक्टर वाले के बताई दी, जल्दी आवे, नहीं तो पनिया सोख ली तो फिर भरे के परी हम्मे। एक तो साला लाइट बराबर रहत नाहीं है, दिमाग खराब है में। अरे भैया, कहाँ हो? अच्छा, अच्छा, अरे तो कहो रहा कि अब 10 बजे तहार लेउआ करबे, और टाइम आ जाए 11 बज के 10 मिनट होइगा, आयो नाहीं खेते में बही। अरे भैया, बलुआ जमीन है, पूरा पनिया सुखाई जी, तो के ओकर जिम्मेदार होई यार? इतना हमरे पैसा थोड़ो कि दोबारा तेल भरवेबे हम। नाहीं बाबू, हमार आइके मार दियो फट से, तब दूसरे के जाके मारियो। अरे यार, तू पैसा के टेंशन ना लियो यार, पैसा जैसे तू खेतवा में की निकरबो, जैसे जितना होई जुआ गाँठ के पूरा दे देबे। अरे तब क्यों मजबूरी आइ गिरा, वही दिन है ना, वही दिन हमरे घर उनके तबीयत खराब हो गई मलकिन के, तो जौन पैसा तोहका दिए रहा, ओका उठाए के हमें दवाई में लगावे पड़ा, तो तब के पैसा तहार नाहीं देना, ओकर तो हमार गलती है भैया, मानित बाटे हम। नाहीं, नाहीं, यही इलाका में माना जाना ट्रैक्टर तू ही हो, देखो जय जय होते जय तू ही पूछत बाटे, दू जने आउ लेके आए हैं तो खेतवे नापे लागत है, तो उनका के बुलावे जी भैया? हाँ, हाँ, ठीक है, तो आओ फटाक से खेतवा में आओ भैया, हमार मार दियो, ओकर बाद में दूसरे जगह मारियो। ठीक है, ठीक, आओ जल्दी। हेलो, अरे कहाँ रह गयो भैया ट्रैक्टर वाले का? नाही यार, उनके वाला छोड़ो तो बताई। एक काम करो ना, जल्दी आओ, काहे से ही कि हमरे भैवा सार है लबलबान, ओकरे पहले हमार बोई जाए। हाँ, ठीक है, ठीक है, आओ तो जल्दी आओ, देर ना लगाओ। ठीक। हाँ। बीचे में आप टांग ना अड़ायो। कवन टांग? वह खतम ट्रैक्टर वाले जाए वाला। अच्छा। हम बातचीत का है ना प्रधान से, नहीं प्रधान कहीं जाओ जोतो बो देखे थे कौन सा रोकत बाटे। अरे ज्यादा हमसे हाँकव ना, तहार प्रधान दोगलापन खूब जानत है सार। दोगलापन का जानत है प्रधान हमार? खुद हमें प्रधान बलाई के और कहिन ही कि जाओ और आपन तू बोए लियो अपने खेते में, ओकर सारे के ना हले दियो, हलिहे तो गोड़वा हथवा तूर के पंगु बनाए दियो, जौन होए हम देख लेब। के प्रधान ऐसन मेरे के कही नहीं सकता। अरे खुद प्रधान हमें कही नहीं, तब से हम और ऐंठा घूमित है, जौन उखाड़ को जाओ उखाड़ लियो सार, और जो कहूँ ट्रैक्टर हला दियो, मुँह मूत मारब तोहरे। अब ज्यादा गुस्सा ना लगो, बिना अंदाज में पटक के फितरा जाओ तो भैया, भैया करे। आओ, लड़ ले सारे, लड़ ले। नहीं, हमें लड़े ना है, हमें यहाँ खेते काम आई तो तुझसे लड़ी चली झगड़ा करी हम। नहीं तो हमें ना है, हम तो ना ही अंदर जाए दे, चाहे जो जब प्रधान कहनी तो तहर का मुड़ पे। प्रधान कब कहनी सारे? प्रधान वही दिन अभी हमें प्रधान खुद हमें बला कहनी कि ओकर ना धान बोए चाहिए, चाहिए सौ। हम ही प्रधान से पहले गए मिलन है, फिर प्रधान तू का बुलवाए के कहीं नहीं है कि ओका बोए ले दे, बीच में ना, प्रधान हमें बलाए कि कहन कि कोनो मामला चलत, हम कहन हाँ चलत है, तो हम कहन वही कहिन। हाँ। तो हम कहन उहे खेतवा वाला हुए, तो कहन ओका सारे का ना हले दिहो। अरे यही मेरे प्रधान कैसे कह सकत है भाई? अरे खुद कहिन ही यार। यार बिलांदा देखो झूठ ना बोलो, प्रधान से बातचीत अच्छा करके रहाई दियो, ना मानो, हाँ। हम ना हले देब, जाओ, जौन उखाड़े को उखाड़ लियो। ना हले देबो? हाँ। हले हम लेके जाबे, अब जौन उखाड़ उखाड़, जौन उखाड़ लियो, अगर ज्यादा बीच में बोलबो तो आपकी मार हुई। मार होई ना, तो उ मार मार बब्बा सार, तो यही गोड़ा हथवा तहार तूर दिया। तो अब तोहरो हथवा गोड़वा यही तूर देबे हम। जा सारे जौन उखाड़ को उखाड़ ले। बकचोदी करे लगे, जैसे खेत काम आए, ये रोज हरदम बकचोदी करी, हर साल बकचोदी करी है। हाँ, तो ये होई। हम गन्ना बोए जाबे तब बकचोदी, अरहर बोइबे तब बकचोदी, सरसों बोइबे तब बकचोदी। कुल मिला के हमरे खेतवा में ना हलाओ, तू जौन मेरे कहा वो हम ना रोके जाब। ना तो ही लागे खेत फिर से बांट लियो, तब वही लागे धान बैठाए दी सबका। बांट ली? हाँ। अरे एक चक्कर बांट लियो, तब का सारे मारा जाती। एक चक्कर बांट लियो तो हमारा कम है खेतवा। लड़वा कम है सार। और वैसे का? तार तीन लट्ठा और पियले हो हमने सार। कितना पंचायत भाई, वहू कहती पंचायत करवाई सार, तीन लट्ठा घुसरे हो एक साल में तू। तीन लट्ठा तू सार घुसरे हो कि हम घुसरे बाटे? प्रधान खुद हमसे कहा रहे। कि भाई 3 लाख। जन का पंचायत में बुलाए लेके आवत हो, सब सारे दोगला है, केउ हरामी है, केउ छिनरा है, केउ वो है दलाल। देखो, अगर अपने खेतन तुम्हें जाए के है तो एक काम करो। का? ओकर रस्ता के जमीन निकाल लियो। हाँ। और वतरा जमीनिया हम अपने में घुसेल लियो। ई ना होइ पाई, जब रस्ता निकसी तब आधा तोहरे में। ना, हम ना, हमार गर्ज ना है, तोहार गर्ज है, हमके तो दियो 3 लाख। 10 कड़ी के सेंटर निकारे के बाटे हमें। हाँ। तो 5 तू दे दियो, 5 हम दे दियो। नाही, तो हमें दसो तू अपने में घुसेल लियो और हमरे में के लेके जाओ। ई का भैया, 10 कड़ी के मतलब दसो तू का दे देबे तो हियाँ से आर पार लंबा हमार कितना खेत निकर जाई? वो निकरे चाहे ना निकरे भैया, ओका कुल हम ना जानित है। अगर ऐसा करना है तो करो, नहीं तो निकल लो इधर से। हमें कुल मिला के प्रधान कहीं नहीं, हम जाए थे ट्रैक्टर हलाए के जोतबे और बोएबे लेवा करबे। ट्रैक्टरवा हलाए दियो, तोहरे मुँह मूत मारब सार, कौन ट्रैक्टर हा सार आई हमरे खेते में? हम जब वहीं खड़ा हो जाब, कौन सार हलाई दी ट्रैक्टर? तू रोक लेबो? अरे बिना सहमति के ना ट्रैक्टरवा ना हलइहैं, दियबे ना करी केउ तुहैं। के ना दी? ट्रैक्टर चाहे केराव लेके कोई अगवा आइबो चढ़ाई दे, मर जाबो हिला के। लाओ केराव, लाओ हम लाठी डंडा से फोड़ आरब ट्रैक्टरवा। कैसे फोड़बो? पूरे खेतवा में दौड़ा दौड़ा ना रो देन तू। तो ठीक है, जाओ सार, गोली मार दे बस। जाओ तू गोली मार के देख ले, तू का गोली ना, अगर हम ना मारे ना तो बताओ। हाँ, जा सर, भग। बस खाली धनवा हमार ना बैठे बस। चूतिया हरामी, पता नहीं कहाँ सार आई जात ही। लाओ बिलान दास से पूछी कि का भय रहा, का बात कैली थोड़े। हेलो, हाँ बिलान दास, का भय रहा तार भयवा यार, का बतवाने ओसे? वो तो कहा था कि जबरदस्ती हलवाई ट्रैक्टरवा तो का होई, थाना पुलिस वो जरूर करी। अच्छा ठीक है, आवे दियो का तब देखी थे हम, बतवा ली थे तो बताई थे तो। बैठावे ना दियो सारे के। कोहो प्रधान, अब हमार खोपड़ी बहुत सनकत जात है, बिलान दास के जान से आज मार देबे कि तो वही रहे कि तो हम अब इतना चिल्लाओ ना, ना ठबरियाई मने हो जाबो। ई का प्रधान, तू उल्टा बतवा। तब आउ का उल्टा का बतवा, रोज रोज का तोहार पंचायत है उनका? पंचायत हमार काहे नहीं प्रधान, हमार धान नहीं बैठाई दे तो ओकर पंचायत ना करबे हम। तो ना बैठावे दी ना। ना बैठावे दी? हाँ, ना बैठावे दी। ओहने तो करो जाओ बैठाओ, जो उखाड़ को उखाड़ ले। तो तुहूँ तो दोगलेपन के हो, वोटवा नाहीं हम्मे दियो तो हम आउ काउ कही तू? अरे प्रधान, पूरा वोटवा तोहरे पद गवा है, आलिके कहूँ एको वोट तो हम पता पाए ना चिरौजिया देवा भैया घरा बार। चिरौजिया का भणवा सारे के वोट दिए। हाँ, वही देहो है, हम जानी थे, पता पाए ना, तबे तो हमें बतवाई थन तू से। तू जो आखिर जहाँ मोहरिया मारे के ना तो हला देखत रहे हो। हाँ, उ ना बैठावे दी, चाहे मोहरिया मारे हो, चाहे ना मारे हो। जाओ। अच्छा, ये है मेरे तू बतवा। हाँ, जाओ, जोन तोहे करे को। अरे, तो 6 महीना बचा है। जाओ ना, जहिया तुरवाए दिए, वो मनई हो जाबो। मनई हो जाबो। हाँ, चला जाओ। 6 महीना तू रुका रहो प्रधान, तू उड़ाई बक्की। हाँ, तू चला जाओ, ऐसे नहीं उड़ाई। कहाँ है बंदुकिया? लाओ, पेल का दाग दी, मर जाए। अरे प्रधान, एमे ना करो यार, बैठा लियो तो धनवा भैया, हमारे लड़के बच्चे भूखन मर जाइए यार। मर जाइए तो हमसे पूछ के कहो रहा। हाँ? आखिर जब नपत रहा हमारे खेतवा, बटत रहा, तो पंचायती में क्या आवा रहा? तू आए रहे हो ना? हाँ, तब आए रहे, तब वो दूसर बात रहा। दूसर बात रहा, हाँ। और तब बहुत जानबूझ के वहे वाली कह के गए हो तोहरे सभे। का वहे वाली के? नीबर मने पाई के तो तोहरे सब इसे दबाई दो, हम दबा चला जाए, हम कुछ बोलबे ना करी। तो का, तो हम दबाई दो, तो दबाई लायक हो, तो दबाई दिन गए। उहे बतिया जौन दुनिया में सही कहा थे कि गरीब मनई के केहू ना हुआ थे ना, वैसे तोहरे सब केहू ना होबो। हाँ, तो ना हो, जाओ, जौन झटिया उखाड़ अब उखाड़ ले। चुनौवा आवे जो तोहार उखाड़ के जाओ, नहीं तो है, हम दिए पजरिया टूट जाई तोहार। पजरिया, पजरिया प्रधान हम तोहार टूट चला जाओ, नहीं अब खबरिया दिए तो है। रुक जाओ सार, बिलान दास का हिला के जैसे न हम हाँ, जाओ, जाओ, झटिया उखाड़ लियो, वहू का, जाओ। नला हम अपने पैसा के लगवाए ना, तो तूर तार के इनका धई दे वही लागे, जौन उखड़ उखड़ खोल के ले जाई थे, लागे धई के पिए सार पानी तो बताई। फट, हरामी साले, ई नला सार काहे तूरत हो, यही से, यही दाना पानी करी थे। जब दाना पानी करत हो तो पैसा हम लगाए ना, नला कब तक पैसा लगाई रहा सारे? सारे अपने कह रहे कि लागे लगवाई। ई सार प्रधान लगवाई ना। मने छोट नल प्रधान कब लगवावत है? लगवावत है, जब उनके सरकारी नल नाई रहा, तब वो नला लगवाइन पैसवा पूरा हम भर के आए बाटे। लड़ावा पैसवा देहरा, पैसा वैसा केहू देखे ना आई गए रहे। नला में हाथ ना लगाओ तो बताई। तू अपने कह रहा कि जा रे रजुआ, जा रे ब्लड प्रेशरवा, मतलब नला ले आओ, बोरिंगिया करवा ले, जब हमरे पैसा होई तब ले ले। कब कहना हो? अरे जब बोरिंगिया नला लिखाए रहे तब यार। सीधा प्रधान आए, गड़वा गया, ज्यादा बदतमीज बात ना करो ना, प्रधान को बुलाए। हे भगवान, झूठ के तो अब अत तो होई गवा, अत तो होई गवा, प्रधान कब छोड़ ना लगवावत है यार। कुल मिला के प्रधान हमसे कहे ही कि तहार जौन मन कहे जौन करो, जब तक हम प्रधान हन, जेका जौन झांट उखाड़े के उखाड़ ली। अच्छा? हाँ। तो ठीक है, अब उखाड़ के देखेबे। अब तो आज के बाद यह दुनिया में अगर केहू हमार दुश्मन है तो तू हो सबसे बड़ा प्रधान है। हाँ, हम तो चाहित सारे हमार दुश्मन खुल के रह जा। हाँ, तो जाबे तो का उड़ई पे दाग जब सार। हरामी साले।